और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का भैया पांड़े, सोवत हा? का प्रधान जी? पलागी। जय जय, बैठे। अरे हम कहे रच्चा अबकी ध्यान दिया हमरो भैया। बिल्कुल प्रधान जी, बिल्कुल। ई जवन मड़हा उड़हा बा भैया ना, हाँ। अबकी कुल मड़हा उड़हा पूरा हटवाई दे। का करबा तब? पहिला नंबर तोहका कॉलोनी देब। हाँ। और एक कॉलोनी तोहरे माई क देब। बहुत अच्छी बात तब तो। और? और का, गोरू रखे हा? गोरू 10 ठो बाटेन प्रधान जी। हाँ, तो गोरू के तोहका दे देब, सार बनवाई लीहे। क्या बात है। ठीक है, तो बहुत अच्छा काम करबा प्रधान जी। और बाथरूम उहो बनवाई लीहे भैया, दे देब। अरे, तब तो बहुत अच्छा करबा, हम खेतारी में जाइत लैट्रिन करे, जानता है। और यही नहीं, घर के पिछवारे एक नलका लगवाई देब। बहुत अच्छा। और घर के सामने एक नलका हूँ लगवाई देब। अति उत्तम, अति उत्तम। और ओमे तुरंत समरसेबुल डरवाई देब। क्या बात है। अरे, तो सोने में सुहागा कइ देबा प्रधान जी। अब एक बात और सुना। हाँ। तोहरे दुआरे तक आरसीसी करवाई देब। हमरे दुआरे तक? और का? अरे, तब तो हमरे चेहटा न लागे, हम इतना पानी में चेहटा मकी जाए, पोंगी अबे। खाली एक दाईं ध्यान दे बस। ठीक प्रधान जी, कुल वोट अबकी तोहई क मिले, जाना। बात तो सही है। लेकिन एक वोटे के हम 10,000 रुपये लेब प्रधान जी। हमरे घरे 12 वोट बा, 12 दहम्मा 120, 1,20,000 रुपये हमें दे दिहे, कुल वोट तोहरे है। कहो राजू, ई बतावा। हाँ। तोहका इतना हम कुल कऊ देबई। हाँ। और रुपये ऊपर से देबई। बात तो सही है। अच्छा, ई बताओ प्रधान जी, हमें कॉलोनिये देबा, जब एक कॉलोनी क तू 20,000 रुपये लेबा हमसे, बात तो सही है। दुई कॉलोनी क 40,000 ही ले लेबा, नलका देबा, नलका में कमीशन तोहार बने, लैट्रिन देबा, लैट्रिन में तोहार कमीशन बने, और जौन कहत हा सरिये बनवा, सरिये में तोहार कमीशन बने, बात तो सही है। और जौन आरसीसी रोडवा हमरे घरा तक आए, ओहमे तोहार चाप के कमीशन बने प्रधान जी। जब तू कुछ फ्री में न करबा, त हम कैसे तोहे फ्री में वोटवा दे देई? उ तो सरकारी चीज रहे, तबो तू कैसे लेबा हमसे? कैसे देई बतावा? क्या बात है। कहो राजू, ई बतावा, हाँ। अगर ऐसे हम सब देत रहबे, तब कैसे हम लड़ब भैया हम? बात तो सही है। भैया, अगर तोहरे हिम्मत होत प्रधानी लड़ा, नाहीं जिन लड़ा, बल्कि चार छह 10 बिस्सा खेत बेच दिया रहे, जाना, तब लड़ा, बाद में खरीद लीहे। यह सरऊ प्रधानी लड़ाई। का भैया? का चिंटू? आज केस प्रधान जी के नाराज कइ दिया हो? हम का करे प्रधान जी के नाराज कइ देई? हम उनसे यही बताए कि एक वोटे के 10,000 रुपये लेब, वो चला गए नाराज होई के। कहो राजू भैया, तोहार इतना खास मनई रहन, संगतिया रहन, उन्हों से तू पैसे मांग लीहे? कहो राजू, ई बतावा के आज के समय में खास बा, केहू खास न होई भैया। बात तो सही है। सब अपने मतलब के साथी हैं। ओ सरऊ यही 5 साल बाद अगर जीत जाते हैं, देख नहीं पाते हैं। जानता है? सही कहत हा भैया, वैसे भी केहू प्रधान जीते के बाद ना आवतन। चिन्हते न हमें के एहन पांड़े। क्या बात है सर। जब प्रधानी बीते तो भले चिन्हते हैं। बात तो सही है। हाँ। बिने पैसे केहू सारे को वोट न दे। नहीं, ठीक कहता।